अरे नाही बूढ़ा, चश्मवा पहिरे रहेन, वही से बच गए, नाहीं सर फोड़ डारे रहा, आंधर कइ दियत हमहू का। हे भगवान, भला केहू एतना मार मारत है। अरे राम हो, देखा, सुखवा क अँखिया अँखिया बिलाई गई बा। अरे काकी ना पूछा, बहुत मारे मारे बा सार बनवरिया। देहिया का पुर्जा पुर्जा सा ढील कइ दिहिसी। अरे सुखवा, बनवरिया के मारे से ज्यादा चोटिया नाई लागत रही, लेकिन जब ओकर मेहररुआ उ मटकी, अरे जब मटकी मारे लागी बा, हमार तो जियरा ओरा धक्का धक्का होई लाग, हमरे ऊपरा चढ़ी बैठी रही। अरे राम, हमार ससुइये फूली जात रहे, बड़ी मार मारी सुताओ। अरे राम हो, हाथी जान लिया, हाथी या हाथी, जेकरे ऊपर चढ़ी जाए तो हड्डी पसली सब चकनाचूर होई जाए। यही के मारे हम कहत रहन कि जाए पहले हमार भावा बेच लावा, लेकिन तू हमार बतिये नाहीं माना। बुढ़ऊ, अब भोगा बैठ के। जवन 10-15 दिन के महुआ बीन के लाए रहा, झुरवाए के रखे रहन बोरिया में, कुल बनवरिया के मेहररुआ लेके चला गए। अब वो है निहादी भाई, इतना मार खाई ली है तोहरे सब, अब कमो हौ नाहीं मिला। इतना मेहनत से रात में जाई जाई, टार्च बारी बारी महुआ बीन के लाया, कोनो अर्थ में नाहीं आवा, कुछो नाहीं मिला, मिला बा। कहो बूढ़ा, दुइनो बोरियावा के महुआ लइके चला गा सार बनवरिया? हाँ, दुइनो बोरियावा के लइके बा, हैया काटा। आ जवन झुरान नाहीं रहा, झोलिया में जवन भर के रखा रहा, वहाँ कुल लइके चली गए मोटकी। अरे, उ सार काहे कुली महुआ लइके चला गा हमार? अरे, खाली का वही पेड़वा मा से बीन के लाए रहे? चार छह मना एक पेड़े मा से हमारे सब बीन बीन लाए रहे कुल महुआ। सरऊ कुल लइके चला गए। आहो काका, बहुत मेहनत कइके महुआ बीन के लाए रहा काका, सब चौपट होइगा। सुखे बेटवा, हम अब न चुप बैठबा। महुआ के बदले कुछ न कुछ हम लियब जरूर, वसे बनवरिया सारे वसूलब जरूर। हाँ, हमारा ना छेदी बा छेदी, यस छेदब सरऊ की जिंदगी इनके तबाह कइ दियब। माने सरऊ बनवरिया अपने मेहरारू क माई, सढ़वाइन, सबका मिलाई के सरऊ मारे हैं, कई बदला हम जरूर लियब। अरे काका, अबहीं बदला बदला लिए के ना सोचा जाने। अबहीं ऐसे मार खावा गवा गा है, फिर से तू ओसे बनवरिया से पंगा लेबा, फिर से सार हुमुक दे। आ सारे सुखवा, तोरी खान सारे हम डरपोकना नाय है। इनका सरऊ बनवरियो का हम सुअड़ब ना। खून के बदला खून लियब। यही मारा अपन चेला लगाए देही ओकरे सारे बनवरिया के पीछे। बस मौका मिलते उनका सरऊ को मारे के बा हमें। मार के बदला लियब। जैसे सरऊ लाठी से मारे हैं, वैसे उन्हों को लाठी से मार मार गिराउब। अरे छेदी काका, जाते तू जस बात करता है। बूढ़ पुरानिया होई के तू, हम दूबर पातर एतना आई, ओका बनवरिया के मारी पावा जाए? बनवरिया के छोड़ा, ओकर मेहररुआ, मटकी जवन बा, उ एक्के हाथे से मार दे, अपने दुइनो जने को हारी जाए के परा जाए। अरे सारे सुखवा, त चिंता ना करू, दुइये जने ना रह जाए अपने सब, और आदमी के बलाए है, और मनई गाँव का है सारे। बनवरिया के बहुत दुश्मन कम है थोड़ा ही गाँव में, बदे बलाए ही मनई आवत है, सब बहुत मनई अपने वारिस रही है। पूरा गुंडा गैंग बनावे के बा, ओकरी बाद इनका सरऊ बनवरिया गिराए के मारे के बा। हाँ छेदी काका, कौनो काम रहा का, फोन कइके बलाया? हाँ, हाँ, पुताई बेटवा, काम रहा जरूरी, यही के मारा बलाए है तू है। अरे काका, अरे सुखे भाई, ई सब तोहरे सबके मुँहा उहाँ में का होई गा हो? अँखिया अँखिया के सूजी बा तोहरे सबके? अरे कुछ ना बे पुतैया, वो हाड़ा सारे छेद दीन हमरे सबके, वही खरम लाग रहे। अच्छा, अच्छा, हाड़ा छेदे हैं। हाँ, तो बताओ छेदी काका, किथे उताए बलाया है, कौने काम था? पुतई बेटा, एक मनई के मारे के बा सारे के, एक तय बलाए है तू है। हाँ? अरे छेदी काका, क्या मारे वारे वाला काम हम ना करब जाना, गुंडा फुंडा वाला काम ना बतावा हमसे। रे सारे पुतैया, जौने मनई के मारे कहत है, ओका मारे सारे पुण्य पौबी ते पुण्य। अरे, केका मारे के बा हो काका, कि ओका मारे से पुण्य मिले हमें? बनवरिया के सारे के मारे के बा, हाँ। अबहीं तक तोर मजूरी ना देहे बा ना, जौन वही दिन सरसों काटवाए रहे ते। हाँ छेदी काका, ना हमरे पैसा दीस, ना हमरे मेहरारुआ के मजूरिया देवा सार। कुल 4 बीघा खेत कटवा ली सार, एक्को रुपया ना दी सबसे। रोजे आजकल, आजकल कह के सार ऐसे उतारत बा। हाँ, तो यही के मारा कहत है, ये सब तो मनई जब तक कचरा ना जइहैं, तब तक वह सुधरिहैं ना। हमरे सबके बहुत पैसा सार वैसे खाए के बैठा बा, और वो लौटावे के नाई कहत बा। मारा हम सब मिल के प्लान बनावत है, वका सारे जब तक मारा ना जाए, तब तक वो सुधरे ना। अच्छा तो ठीक बा छेदी काका, हम तोहरे साथे हई। चला सारे को का मार के गिरावा जाए। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया पुताई बेटा, आई जा, आई जा, छेदी गैंग में शामिल होई जा तू। चला छेदी काका, हम तोहरे साथे हई। देखी सारे सुखवा, गैंग कैसे बढ़त बा आपन। आता छेदी काका, ई मारकुटहा, मारकुटहा मनई गैंग बनाए का बनमारिया तू मारी पउबा। चुप सारे सुखवा, सारे जब बोलबी सारे उल्टे बोलबी। अरे अब्बे देख सारे आवत बा हाइकर मनई अपने गैंग में। का हो छेदी काका, कैसे इमरजेंसी फोन कइके बोलाए, कौनो काम बा का? हाँ, हाँ, आवा यादव भैया, आवा, बतावत है कौन काम बा। आजकल देखत है बड़ा दुखी दुखी देखात हा, कमाई वमाई कम होइ गए बा का बेटा तुहार? हाँ हो छेदी काका, पता ना का होइगा, एक महीना से भैंसिया हमार ज्यादा दूधवै ना दियती हैं, सब कमाई एकदम मंदा पड़ी गई बा। यादव बेटा, तोहार भैंसिए दूधवा दिए ना बंद करे हैं, जान्या? दूधवा तो देबा करत हैं फुल, जितना पहिले दियत रहे, लेकिन तोहरे गाय से पहिले एक मनई सार तोहार दूधवा गाल लई जात है। का? हमरे भैंसिया के दूधवा कौन सार चोरा के गाल लई जात? कौन आ सार, कौन आ? नउवा बताओ तो काका। ना बतावा, खाली तू ओका सारे के हम छोड़ब ना, वो सारे गोली मार दियब। अरे यार यादव बेटवा, दिमाग से काम करा। हैं, गोली सोली मार दियब, फंसी जाबा तू। काका, तू ओके खाली नउवा बतावा सारे का। ओका त हम मार मार गिराई दियब सारे का। हाँ का सार, कौन आए? अरे यादव बेटवा, कहूँ लंदन के मनई ना हुआ सार, यही अपने गाँव के मनई है, वह बनवरिया, बनवरिया। बनवारी? हाँ, हाँ, उहे बनवरिया। अरे सार, उ एक नंबर के चोर है। उ आ ओकर मेहररुआ दुइनौ। कई उदाए हम अपने आँखी से देखे हई, संझलौका जात है दूध दू बाल्टी लइके, और तोरे तबेला मा से भैंसी के दूध थोरी थोरी सब महँगा भैंसी के दूध गार के लइके चला आवत है। अरे फुरा है छेदी काका, उ सार बनवरिया हमरे भैंसियन के दूधवा गार के लइ जात है। और का यादव बेटवा, एक मारे देखते ना शायद सारे चारों टाइम वहे दूधे के चाय बनाती बा। और ओकरे दूध कहाँ से आवत बा? ओकर भैंसिया लगती नाई ना शायद, तो है तो तोहरे भैंसियन का दूध तो गार के लावत हुए सार। अच्छा, तो ई सार बनवरिया कलाकारी, अब ओका सरऊ क हम छोड़ब ना। का तो हम आपन जिगरी यार मारत रहन। ई सार बनवरिया इतना बड़ा धोखेबाज निकला। यादव बेटवा, ऐसा तो मनई दोस्त ना, दुश्मन से ज्यादा खतरनाक हुआ थे। एक मारे हम सब प्लान बनाए ही, वका सारे के मारे के बा, वका सबक सिखावे के बा। यादव भैया, हमहू क बदला लिए के बा वसे सारे बनवरिया से। चला वका सारे गिराए के मारा जाए। हाँ, तो बतावा यादव बेटवा, गैंग में हमरे शामिल हुआ बा, वका सारे के बनवरिया के मारे के ताईं? हाँ, हाँ, काहे ना छेदी काका, अरे चला हम छाजते हैं तोहरे। वका सारे के मारे हम पीछे थोड़ा रहा। अच्छा चुप रहा सब जने, 1 मिनट, हमरे चेलवा क फोन आइगा। हेलो, हाँ घुरऊ बेटा। हेलो, हाँ छेदी काका। हाँ, हाँ घुरऊ बेटा, बता का खबर बा? काका, आज बहुत बढ़िया मौका बा, बनवरिया सार आज यही दुअरवे वाला रहा बा। अरे वाह घुरऊ बेटा, का खबर दिहा, बहुत बहुत बढ़िया। अच्छा, अब लाठी वाठी जुगाड़ करता है, हमरे सब आवत है पूरा गैंग लइके। हाँ तो चला जा चेला लोग, बदला लिए क टाइम आइगा बनवरिया से। सार बनवरिया दुआरे पहुँचे वाला रहा बा। चला सारे का रजाई कम्बल कुछ लइ ले, ओढ़ा के सारे के ले दनादन वहीं ले लाठी लाठी पीट पीट सारे के हाथ गोड़ तोड़ दिया जाए। हाँ चला छेदी काका, चला अब देर ना करा। आह, इतना मस्त बयार चलती बा। घर से बढ़िया तो ही बहरवा बा। करे चुलबुला के माई। पंखा के झंझट ना कूलर के। हाँ, बढ़िया मस्त हवा चलती बा। अरे चुलबुला के बप्पा, अब सोई जा जल्दी, फिर ओके उठाई बा, बहुत काम बा। हाँ, हाँ, सोई जा, सोई जा रे, मोटी के आ जागे के बा। हाँ, बढ़िया मौका बा, सारे दुनो परनिये माता हैं सोए में। सुखे यादव, पोताई शुरू करा। ए भद्रकाली, ई ले।